मन डोले में, अरे हो, हो, हो। डोले, अरे, मेरा मारो यार, डोले में, अरे हो, हो, हो। डोले, हाँ, रुक जा। दिल हो गया खराब। ए डॉक्टर साहब, ए, ए। भाग, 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 निकल। मन डोले, मेरा तन डोले, मेरा मन हो गया खराब। कि मन डोले, मेरा फन डोले, मेरा दिल हो गया खराब। कि मन डोले। नदी गाड़ू हियाँ मन डोले, तन डोले करता, हुआँ बाबू बोलावता, चोरऊ चोरकट नाई तो। ए दुल्हनिया। मन डोले, मेरा तन डोले, मेरा दिल हो गया खराब। मन डोले, मेरा तन डोले। अरे आज चली अउबे 6 महीने लागे, जब देखत तब इन्हन घर में हिली रहतिन, सुनबे नहीं करतिन, नटई फार फार चला। हाँ बाबू, का हुआ है? ए, कहाँ बाटे उ सरवा? अरे उ नदी गाड़ू ना घर में बैठ के नागिन डांस करत बाटे। नागिन डांस करत बाटे? तब का? ओका सारे के जब देखा तब नाचत रहत है। हम्मे लागत सार ना ओकरे नाचे वाली बीमारी पकड़ लीन बाटे। कतौ देखे ना का माहौल बा, कैसन बाटे, जहाँ देखा वहीं नाचे लागे, जैसे ना सा नौटंकी में रहत रहा। नचनिया पदनिया त हइये बाटेन बेटवा, ऐसे ही पैदे करे बाटे, तो में हमार कौन गलती बा? चला छोड़ा जाए दे, चला एक खुरपी ली नहीं, चला लहसुन में घास नीरावे के आवा। हम चली? हाँ, और का? अपने नहीं के लिए आज ना पगलू बेटवा के। अरे उ सार नाचे लागे ना, लहसुन कुल काट दे। चला ठीक बा। आवा। आ दुल्हन आवा, मारे घास सर्व हमरे लहसुने में छापे बाटे, आज पूरा निराय दे के है। बाबू हो। हाँ। बैठ के निराई कि ओलर के कि सोई के? ए, का कही है? मतलब बैठ के निराई कि ओलर के निराई कि निहुर के निराई? अगर ओलर के निराबू ना पूरा लहसुन टूट जाए, निहुर निराव, निहुर के। निहुर के? हाँ। आ निहुरब तो कमरिया डैमेज होइ जाए। अरे तू चिंता ना करा, तोहरे कमरे में ना हम कड़ू तेल रगड़ देबे, तोहर कमर रिच्चो न दर्द करे। हाँ। अच्छा। हाँ। बाबू हो। हाँ। हम काउ कहत हई, अपने खेतवा में ना लहसुनवा बहुत ज्यादा बा, घसिया बहुत कम बाटे। एक काम करता, लहसुनवा उचार के कुल फेंक देई। एक बात हम कही? हाँ। ए, तोसी हमार बेटा बियाह करे बा, हम तोहरे मम्मी से कहली, कैसे रहे हैं? क्या सोल्टा बोलता, हमारे जो आई गया अभी बियाह बरत को आना है तू? उल्टा तई बोलता ही हमरे, चो मार के लहसुन निराव बस। हाँ, निरावत ही, निरावत ही, ढेर के जिन बोला। अच्छा। चबाई, चबाई। ए, का नहीं बोली है? हाँ, एक दिन अगर खाना ना बनाऊँ ना, खाए बेर मर जाबा। जितना लहसुन हमरे यहाँ तैयार होते, पठवा दे तू अपने घरे, हैं? हाँ, देते बड़का आइए हमरे घरे। ए, कहा तू, हमरे अम्मा बड़का बड़का पूती खाती हैं। चोरकट से मुँह लग बड़ा दही देबा की। अच्छा, चला निरावा, बकवास ना करा हमसे। और हमारे एक बात सुन ला, हाँ। जौन तोहर बेटवा बाटे ना, हम उनसे एकदम पक गई है, जाना परेशान होइ गई है, जहाँ देखा वहीं बेइज्जतिन करवावत है। आ, का बताई दुल्हन, ओसी सार समहू भी आई गई, जहाँ देखा वहीं सार नाची लागत है। आ, दुल्हन एक ठो बात कही। कहा बाबू? का तू एक सार नौटंकी भेज दे, चार पैसे उतई। बाबू, अब तोहर नाम चारों को इतनी कम खराब हवे, जौन उनका नौटंकी में भेजे चाहता, हाँ? तो का करी सारे के, जहाँ देखा वहीं नाचे लागत सर, हम बताओ का करी? नाचे लागत ओकर रीजन बाटे। ए, कौन रीजन? जंगल वाले में जौन पिपरक पेड़वा नाई बाटे, हाँ। वही पिपरक पेड़वा के ऊपर मूत दे रहेन, तब ऐसने उनका चुरैलिया पकड़ लेबा। जब चुरैलिया उनकर ऊपर हावी होत ना, तब वो मेरा मन डोले टन डोले करई लागत हिन। दुल्हन, तू उल्टा सीधा बोलत हो, आज समय में भूत प्रेत कुछ नाहीं होते हैं। ठीक बा, तोहे नाहीं माना का, तू चिन माना, समझा? हाँ, सच्चाई यही है। घास निरावा। निरावत ही, कजनी का घमो में आवत है निरावई बरे, छाँह हो जाए तब आवा करा। तन डोले, मेरा मन डोले, मेरा दिल हो गया खराब। कि तन डोले। ए, चल सारे, लहसुन जिन काट सारे, ए, तोके के बोलास रे? तोके के बोलास सारे? पूरा लहसुन हमार तोड़ डालत बेटा, हाँ? तन डोले, मेरा मन डोले, मेरा दिल हो गया खराब। कि तन डोले, मेरा मन डोले। ए, भांग वांग तो नहीं खाए सारे? मेरा तन डोले, मेरा फन डोले, हाँ? बुखार तो नहीं तोरे? हमरे कुछ नहीं बे। रुक, दारू तो नहीं पिए सार, तब का अब हम सारे तोहरे हैं? बस बाबू, हमार नाचे के मन कहत बा, हमका नाचे त एकदम खुल के नाचब, जानते हैं, ओलर के नाचब, बैठ के नाचब, पेड़े पे नाचब, बदरे पे नाचब, छते पे नाचब, अगवारे, पिछवारे, दुआरे, कत्तौ न छोड़ब, ठीक बा? हमेशा नाचब, 24 घंटा नाचब, सोवत जागत दिन रात नाचब। तू सारे चाहो जहाँ नाचा, लेकिन हमरे लहसुने में जिन नाचा। निकरा, निकरा। तोहका के बोलास रे? के बोलास? बाबू, जब हम नाचित है ना, लहसुन वहसुन टूटत है, हमका खूब मजा आवत है। खूब मजा आवत है? हमार खेती निपोर के मजा ले आइया। भाग सारे, भाग। ए बाबू, तन डोले, मेरा मन डोले। तन तराते मन तन कितना डोले, बाउर कितना डोले बाबू। हाँ। हमें लागत है ना, इनका डॉक्टर के जरूरत ही है। हम इनका ले जाते डॉक्टरी। इनका डॉक्टर ने बैठ के ससुर इनका खटिया में बांधा। दुल्हन तू इनका लिया जा, हम आवत बाटी तो। चला, ठीक बा। ए, तू चला हमरे साथे डॉक्टरी। चला। अरे, नागिन हिया ना आइब्या। दिमाग खराब कइले बाटे, चला। तू जा घरे, हम जात ही। कहाँ? हे भगवान, हम सोचत रहे लइ जाई इनका डॉक्टरी जो नहीं भर्ती कर दी, डॉक्टर के दिखा दी, आखिर डॉक्टर बतावे कौन मरीज है इनकरे, पता नहीं भूते पकड़े बा, कौनो मर जाए। जाई घरे त बताई फिर। अबहीं का अच्छा लागत बाटे, कब्बे से रोक के रखे रहे, पतोहू के सामने हमें पादे में लाज आवत रहा, अब मजा आवत बाटे बढ़िया से हगई में। मन डोले, मेरा तन डोले, मेरा दिल हो गया खराब, कि मन डोले। का रे सारे, ए सारे, अबे सारे घरे उबियोए रहे, खेते बारी नाचे, अब हगऊ आफत करे बाटे, ई आऊ नाचे ते सारे, जा सारे घरे भाग जा। मन डोले, मेरा तन डोले, मेरा दिल हो गया आराम से नाचा सारे, आराम से, नहीं हगवा तोहरे मुँह ना मिल जाए सारे, भाग सारे से घर भाग। हियाँ सारे तहार बाप हगत बाटे, तोहरे लाज नाहीं लागत बाटे, भाग सारे घर भाग। लखात हा सारे। 4-5 दिन से हगे नाहीं बाटी, ये आइब सार सूंघे ही आई। जा भाग, भाग। ए भगवान, एकर सारे का देखत है रे? मैं तेरा दुश्मन, दुश्मन तू मेरा, मैं नागिन, तू सफेरा। जा बा सारे घरे की ये पनिये बहाई है, जा सारे घरे में आते, जा भाग, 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 जा, जा सारे। ए, काव करी भगवान, ई सरवा उबिया लीन बाटे, जहाँ देखा वहीं सार नाचे लागत है। हम्मे लागत बाटे, एकर सारे के कोनो बढ़िया बड़वा डॉक्टर के दिखावे पड़े, एकर दिमाग सारे के हिल गवा, अपने जगह पे एकर दिमाग नाहीं बाटे। मैं तेरी दुश्मन, दुश्मन तू मेरा, मैं नागिन, तू सफेरा। नौटंकी खोल चुका बाटे, ऑर्केस्ट्रा वाला होइ गया बाटे। पूरा परेशान बाटे। नदी कानून ना बेटा, सारी आई जाए, कोई नाटक करा दी। के भी नहीं बताओ तो। ए सारे, ए, बस कर सारे, बस। डस ला सारे, डस ला। जब देखा तब सार नाचत रहते, ना आव देखे न ताव, कहाँ बाटी, कैसे बाटी, हमेशा ऊ, ऊ करत रहते। एकर दिमाग सारे हिल बाटे, बड़वा डॉक्टरी देखावे पड़े। दुलहिन, ए दुलहिन, जल्दी आवत। का लखाता सारे, ऊ, ऊ, अरे बाबू, अब सुरताल मिलावत हैं। ए, सुरताल मिलावत हैं सारे नहीं के। अरे बस कर सारे, बस कर, ए। दुलहिन जान बाटू, एकरे डांस से सारे हम उबियाई बाटी, एकर लिया जात बाटी डॉक्टर देखावे यहाँ। एका डॉक्टर के देखावा, ओझा के देखावा, सोखा के देखावा। कौन चीज है ना, अच्छी से इलाज करा, लेकिन एका ठीक जरूर करावा। हाँ, ठीक है। ऊ करवाओ तो का? ए बिट्टी है, अब पकड़ एका सारे के लिया चल, चल। चल, गिराओ, चल। हमें कौनो दिक्कत नहीं बा, हम कतनो जाब। तोहरे दिक्कत बा, बहुत बड़वा दिक्कत बा। हम कतनो जाब। ए, चल सारे। लाई जा, लाई जा, लाई जा। लाई जा इनका नदी गाड़ू जहाँ लाई जाए, ओझा के देखावा, चाहे सोखा के देखावा, चाहे डॉक्टर के देखावा, लेकिन इनका पागलपन ना उतरवाइन के आया बाबू, बताई देता ही। एकदम मारे हैं जीव अकच्च कहीं ना आए बाटे। जियब मुहाल करे हैं, उठत बैठत खात पियत, बस उहई नागिन डांस, उहई नागिन डांस। एकरे अलावा कुछ होते ना इनकर नदी गाड़ू के। ए डॉक्टर साहेब, ए डॉक्टर साहेब, ए डॉक्टरवा, दवाई दे, बहुत बड़का समस्या है। का दिक्कत बा? सर्दी, बुखार, जुकाम का हुआ है? जितनी बीमारी बताए, ओमे से कौन होए, एकरे सारे के नाचे वाली बीमारी पकड़े बाटे। नाचे वाली बीमारी पहली बार हम तो सुनत है। मन डोले, मेरा तन डोले, मेरा दिल अरे यार, हो, हो, अरे दूरे जा यार, बुढ़ऊ का संभाला। डोले, मेरा तन अरे हट, हट, हट। चल उधर। ए डॉक्टर साहब, ए, जैसे सबके मिर्गी के दौरा नहीं होते, हाँ। एकरे सारे के नाचे के दौरा आ जाते। हाँ। मन डोले, फन डोले, कुल डोला देते हैं। हाँ। नाचे वाली दवाई बा ना हमरे लगे, लेकिन जानता है तब तोके दे देता है। ए, तब कौन देत बाटा? कमवा उहई करे। हाँ, दे, दे, जल्दी दे, जल्दी। इधर आवा। हाँ। ई लील गाहे और छेड़ी के मूते के बना बा। हाँ। जब सोई जाए, दुई ढक्कन पियाया, ठीक है? ओकरे पहले जिन पियाया। जागत रहे न पिए कहाँ? नाही, तब बहुत ज्यादा गन्हायत, कहाँ से पीही? ठीक, ठीक, ठीक। ला पकड़ा। हाँ। ठीक बा, चल घरे। चला। 570 रुपये लेके आवा। डॉक्टर साहब, हमरे पास पैसे नहीं बाटे, हम मछरी जियाए बाटी, 5 किलो लेके आके तोहका दे देबे, हाँ? अरे मछरी उछरी हम ना खाए, ठीक बा? अरे बनाई लिए, गाँव बंटवाई दिया। नाही, पैसे हमें चाहे पैसे। चला ठीक बा, मछरी बेचब, जब पैसे मिले तब लेके आई देबा। कब? कल, कल, कल। चला ठीक बा, जा। चल। चल। मन डोले में, अरे, हो, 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 हो। डोले, अरे, मेरा दिल हो गया। अरे यार, बुढ़ऊ अंकल से मारो यार। डोले, मेरा अरे, हो, हो, हो। डोले, हट, रुक जा। दिल हो गया खराब। ए डॉक्टर साहब, ए। भाग, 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 निकल। सारे आई गए नहीं है। एक तो बोहनी होत नाहीं ने, आए हैं ठंड लावत हैं। भैया, ए भैया, अरे केहू बा नाई का? अरे बहिनी, नमस्ते, नमस्ते। नमस्ते भैया, नमस्ते। और बताओ, भले हैं? हाँ, भले ही। और कोनो दिक्कत नाहीं भई? नहीं, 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 कोनो दिक्कत नहीं, एकदम आराम से चली आए। अरे, अबकी बसिया वाले भाड़ा दियो, वैसे बहकाए क्या हुआ? अरे नहीं, भाड़ा देहे, कैसे बहकाए क्या हुआ? हाँ, ठीक, ठीक। दुल्हनिया, ए दुल्हनिया, खाना लेके वो तो। हाँ? हाँ। अरे भैया, ना बैठाया, ना पानी पियाया, बस खाना में खिया देवा पहिले। नमस्ते। खुश रहा, खुश रहा। अरे बहिनी, हम सोचत बाटी का चूना लगवाई, एक दाईं पानी पीबू, हमारे के बिस्कुट खराब है, ओसे बढ़िया डायरेक्ट तू खाना खाइ ले। दुल्हन, खाना लेके आओ अंदर से। रुक जा, हम बिछाई देते कुछ। हाँ? हाँ। अब भूई बैठी? और का, हमरे मुड़वा बैठबू? जा भैया, तुहार आदत ना सुधरत ना बाटे। तोहार आदत सुधरी बे, कुछ लेके आऊ खाए पिए भी थमे से के। वो वाला खाना। ए भगवान हो। बैठ, बैठ, बैठ। पानी अस दाल बनाए हैं। हाँ, नमक मत सही बा। स्वाद चेक करत रही, पतो ये स्वाद। हाँ, तो इहे खाई लेने, हमका जरूरत नहीं खाना पानी खाए के, हम वैसे खाई होई का ये। तोहई भी लेके आए बे, हाँ? अरे बुआ, हमार बात सुना, अगर हम एकर नमक वमक ना चखब, तो तू का कहबू, कौन क्रिया पतोह खाना बनाए बा? हम चख ले, बढ़िया, तोहे दे दे, ला खा। खा, खा, खा। खा। खा, हाँ, खा, हाँ, हाँ। बुआ, मिठाई उठाई ना लेके आई हो? कैसन मिठाई? हम जानत रहे तोहन ये दाल चावल खियउबे, एक मारी हम कुछ लेहे और बुआ, खा बहिनिया, खा। पंडित जी से मुहूर्त निकाले के पड़े, तब खाबू का? खात बाटी, अब ना खाब तो कहबा कि बहिनिया हमार बहुत ओट लगावत हिन, दाल भात ना खाई पावत हिन। अच्छा, काहे दाल भात खाना ना होई का, अमृत खाबू? अरे, हम सोचे बढ़िया पनीर उनीर बनाए होत जाबे। कुकुर के नाम उठा के चली आओ, कुछ तो लाइक नहीं आओ। देखा। का सारे अपने बुआ मुंह ना पात देत बाटे, हाँ? ई का होत बा भैया, ई का होत बा तोहरे घरे? एका सारे के हम का बताई, अबे सार नाचत रहा, अब पानी ले, खाए ले बहिनी, कोनो दिक्कत नहीं, खाए ले, अरे खाए ले। तहार खाना सारा भाड़ में जाई, हम ना खाबे, ऐसे कतौ होत का? अरे बहिनी, ये पादिन तो बाटे। बोलाई के हमका बेइज्जती हमार करवावत है ना। बाबू, ए, हाँ। हम नाई समझत हई, एक रोग इनका छोड़त है, दूसर का पकड़ लेता है, का होत बा? ए, फिर सार पादेस। अरे सरवा बहुत तेज गंध। हागी दे, हागी दे, वहीं गंध दे, दुल्हन है। हम्मे लागत बाटे ने, अपने बाबू ने पास से। हे बुढ़ऊ, हे। ए, ए, दुल्हन, दुल्हन, हम्मे लागत बाटे, डॉक्टर गलत दवाई दे दीन। पहले सार नाचत रहा और सार पादे लग बाटे। हम लागत डॉक्टर बोलाई क्या? बाबू, तुरंत ही डॉक्टर बुलाने, हमार सांस निकल जाए। ए बहिनी, ए। कहे, तनीन भरक लड़के लाग है रे, खाना पादत है, ऊपर से मार छोड़त है। ए बहिनी, ए। ए देखा बाबू, हे देखा, बुआ जवन है लवंडी बनी है, हीरोइन बनी है, चश्मा लगाए के शीशा उषा लेके आई है। तोका कुछ खाए पिए वाला सामान लावे के चाही, तू मेकअप के सामान लाई हू। ये सही में हीरोइन लागत ही। तू हीरोइन नहीं लागत हू, एकदम सुअर लागत हू। अरे बहनिया, बुढ़ाई के बाटू, लेकिन मेकअप करे नाहीं भुलान बाटू है। रुका, हम डॉक्टर बोलावत बाटी, अब्बे एकर बीमारी सारे सही करवावत बाटी। एकरे कौन बीमारी में भी तो ठीक तो लागत बा। अरे बहनिया, पहले ना हमेशा सरवा नाचे लाग, नागिन धुन बजावे, अब सार पादे लाग बाटे। अरे भैया, तू पगलाई गवा बाटा है, का करबा, बुआ? पता हुन देबा? बुआ हो। हाँ। ए, कुछ ऑनलाइन मंगाए रहू का? हाँ, ऑनलाइन मंगाए रहे। लिपस्टिक ललकी लगावत हो? चल सारे, चल, डॉक्टर फोन लगाई। लेकिन लगाया ना, कहाँ लगाई दे? नाही, हमरे रहत लगावे खातिर। हेलो, हाँ डॉक्टर साहेब, जल्दी से हमरे ये चलावा। एकर सारे के एक बीमारी ठिकान, दूसर बीमारी पकड़ लेस। पहले नाचत रहा ना, अब सरवा पादे लाग बा। अरे बेटा, बहुत महंगी आवत है। हाँ, हाँ, जल्दी हो, जल्दी हो। झुराई जाए, बंद कर, हवा लागत है, झुराई जाए ना दिगाड़ू। इनका कुछ सिखातू ना है का तू? मेहरारू बन वाली चीज छुई, कहू के मुँहे फागे, कहू के मुँहे पति, धर, धर, बैग, धर, धर। पादे जिन सारे, पादे जिन। अब हाँ, तोहका ना मार मार के हम सुधार देब, जितना पगलाई तोहरे आवत है ना दिग्गाड़ू। हे भैया, हे, हाँ। तोहार संग नाटक बहुत होइ गया, हम इहाँ से जाता ही, हम एको मिनट हियाँ ना रहबे। बहनी, ये खाए ले खाना ना आवे करके जाता है। अरे तू खा लो, हम पाद देहब तोहार बेटवा, कैसे होका हम खाई, हमारे नटाई न उतरे। ये बुआ रसिया जिन, रसिया जिन, परसदवा लेहे जा। ना, हम रसिया ना है। अब तो हम यहाँ एको मिनट ना रुकब। अरे बहनी, लेहे जा। हट हमारे आँखी के सामने से, अब यहाँ एको मिनट हम ना रुकब, तो ना बुआ शांत, बुआ शांत, बुआ शांत, बैठो। अरे नहीं, हमका तुझे जा दिया, जा, बहुत हो गया बा। बुआ, बुआ, बुआ। दुल्हन, हे दुल्हन। बुआ। अरे दुल्हन। काहे संतो बुआ बुआ करे? एकरे फायदे से जान ला, एक फायदा होइ गया। अब हमार बहिन हमरे हियाँ ना आए, हमार घाटा ना होए। नुकसान में हाँ, बाबू, पूछा कैसे? कैसे? देखा, नदी गाड़ा भाई बुआ के टाठी में पादे हगे बा, आकाश की तू खा रहो तो और टाठी में पाद हग के चले जा, तब का करबा? अरे दुल्हन, तू चिंता ना करा, डॉक्टर फोन लगाए, डॉक्टर आउते ही बाटेन। मार दा, जिंदगी नाश कर दे यार। का भा रे तोरे सारे यहाँ? अब नाचे वाली बीमारी भाग के पादे वाली आई गई। हैं? अब जिन पादे, अब जिन पादे। लागत बा दवाई रिएक्शन कइ देसे का सारे के। एकरे पेटे में बड़का बड़का गैस होई के बाटे ही। गैस हो गया तो एक काम करना, चूल्हा जोड़वा दे, तुरंते खाना बन जाए गरम गरम। ऊ वाला गैस नहीं, जवन धाँय धाँय पादत है ऊ वाला। रुक जा, रुक जा। एक तो इतना खतरनाक पादत है जैसे लगा भैंसा बरधा खाए हो। डॉक्टर आवत हैं, डॉक्टर आवत हैं। एकरे सरवा के कजनी कौन कौन बीमारी पकड़ लेथे, हम कुछ समझी न पाए सारे के। का पादत आ सारे? हग दे सारे ही, हग दे। बस कर। राक्षस सारे नहीं के। बाबू, हमार जान निकल जाए। हाँ, बतावा, का समस्या है? यही समस्या है डॉक्टर साहब, यही समस्या है सारे के। मुरई खाए के पादत हन का? बहुत बेकार गंधात बा। अरे डॉक्टर, सुबेरे से कम से कम 5000 दाई पाद चुका भी। हमें लागत दवाई रिएक्शन कई देस जाना। डॉक्टर तू आ खाम, दवाई तू दिए खाम, हाँ बतावा। हे, हे डॉक्टर निपोरी, कौन दवाई मेरे मन से दुख दे? दिन रात हगत आए, पादत आए, उठत बैठत सोवत जागत, एकदम अपहाड़ कर दे हमार सबके, समझे? अपने हिसाब से ही दीन है ये। अपने हिसाब, एक मिनट बाबू, तू चुप रह, हमें बात कराई दे। एकदम झोला छाप डॉक्टर है, पढ़ा लिखा नाई बाटे का, कैसन मन से दुख दवाई देता है तू? चुप रहा, अबकी दाएं दवाई देब ना, आराम हो जाए, इनका कुछ ना होए, ठीक है? हाँ, बढ़िया देहा एकदम दवाई। डॉक्टर साहब जान ला, एकर सारे नाचे वाली बीमारी सही रही, लेकिन ई पादे वाली बीमारी बहुत दिक्कत कर सारे के। इधर आवा तू, इधर आवा। हाँ। इधर। डॉक्टर साहब, ये ऐसे पादे ना, हमार पूरा परिवार मर जाए, ये सार केवल जिंदा रहे, ई पदाई पादत बाटे। इधर आवा, हम तोहका जल्दी से दवाई बताई, तोहका दवाई देई, नाहीं त हम हियाँ जियब ना, खुदे ही मर जाब। बताओ डॉक्टर साहब, बतावा। है ना ला, हाँ। ये टैबलेट। हाँ। सुबह शाम देहा, ठीक है? एक टैबलेट दे देबे, एक दवाई नहीं देबे अंदर वाली? अरे दवाइये एक एक निकाल के देहा। अच्छा, हाँ। और जानते हैं? हाँ। सुअरी के लेड़ी और ऊँटे के मूत, हाँ। इहे मिला के इतना बड़ा गोली बनाई बनाई, संझा सुबेरे ओका देहा इनका। कहाँ मिले डॉक्टर साहब? अब ओका तू जाना। तू डॉक्टर आ, तू ही लेके दे देता, कुछ पैसे ले लिहा। नाही भाई, हमरे बस के नाही ने। ठीक बा? हाँ। अगर ओका कह देबा, आराम हो जाए, इनका कुछ भी न होए, कौनो बीमारी न होए। और सुन ले डॉक्टर, अगर अब की बार हमरे मनसेधू क आराम न भवा, कसम भगवान तोरे घरे आब, वही चप्पल चप्पल मारब हम। हाँ, ठीक, ज्यादा जिन बोला। वसूली कइ लेब हम। डॉक्टर, हाँ, ठीक। हाँ। जा डॉक्टर साहब, जा, जा, भाग जा, नहीं तोरे मुँहे पाद तोहार मुँह जर जा, भाग जा। पैसवा देबा तब जाब। अरे कहा तई मर जाबा तू, यस पादत बाजी, भाग जा, भाग जा। बंद कर रे सारे। ए, चला ठीक, बाद में आउ, पैसे लेब, हम जात ही। हम बेहोश हो गया भाई। दुल्हनिया रे, हम मर जाबे, एकर सारे के इलाज न बा। ए सार पादे, मर जाबे पक्का। ए बाबू, एक काम करा, तू इनका अपने घरे रखा, हम जाते ही नहीं रे, हम इनके साथे हम ना रह पाबे। ना, ना, इनके साथे तू ही रहबू, हम अकेल जात बाटी, दवाई है रे एके बिस्तारे के। नाहीं बाबू, मनई कहे बा कि जीवन संगनी हमेशा अपने पति के साथ रहे के चाही, लेकिन हम ना रह पाउब ऐसे पति के साथ, जो ढाई ढोई फुस फाई लगाए आए, एकदम से हमार दिमाग खराब है। अरे दुल्हन, रह जा, रह जा, पदतै बा सार। हाँ, तो सूंघा ना कि मना करता है। अके थक मारी, सात वचन, सात वादा ली रहो, पाद सूंघब। अरे वादा गवा भाड़ में, तू ही पाद सूंघा खा, अगर हमें के साथे ना रहा। जा सारे, जा। ए, जा दे। जा सारे दुल्हन के साथे, हम जात बाटी दवाई लेके आवे। अब डॉक्टर जौन जौन दवाई बताए बाटेन, ओका जात बाटी हेर के आजे लेके आउ, एकर जौने सारे पाद बंद हो जाई।